सुबेरवा कपड़ा भेज गए ना। कहे ना कि छाँट दियो छोटकी से, मगर कपड़ा नाई छाँटिस। जाइत है बताइत है, इनहीं दूनो जन का खत्ती हम आपन मेहरारू छोड़ दिया ना, आज हमार कपड़ा लत्ता नाई छाँटा जात है हो। कहो बिलान दास। का भैया? झारे फटकारे बैठा हो? ना, जा रहे ससुरारी। ये बताओ, तोहरे सबका खत्ती, दूनो परानी खत्ती, हम आपन मेहरारू छोड़ दिहन। हाँ। हाँ? हाँ। केका खत्ती छोड़न? हमें कहती। कि संपत इकट्ठा रहा है। हाँ, जैसे घर में बंटवारा ना हुआ है। हाँ, हाँ। यही खत्ती छोड़न। तब कपड़ा सुबेरे भेज गए है, काहे ने छाँटी छोटकी हो? तब बेजा की। तब बेजा काहे किहिस? तोहार मेहरारू है साले, तू नाई सम्हार पावत हो कि काहे ने भैया कपड़ा लत्ता धोए दिए थे हो? तब जब जान पाई तब तो डांटी। नल प नाई गए रहा तू? हम बलाई थे ही लागे। बलाओ, काहे नहीं छाँटी? दिलंगरी रही। आवत ही। ठीक है, आवा जो पूछो। अरे मार के बनकस कइ दियब दहिया। का भय? का भय? ये बताओ, काहे ने भैया कपड़ा छाँटी रे? कपड़ा नहीं छाँटे, जब सरफ साबुन रहबे नहीं करे तो हाथ में धोई दिया ई। इन्हें भरे का, तुहें भरे के सरफ साबुन रहत है, हमें भरे के नहीं रहत है। हरामजादो, 1 किलो के पैकेट लाइके सुबेरे धरन है। कलिया खतम होइ गया, आज बृहस्पतिवार रहा, त नाई धोयन। बृहस्पत दिन दिया के, दिन का दिया के मारा तो भला भय ना सही कहिया। भला भय करत ही। देखो अब कौन दंड दे दी, दिहन तो। अरे ई कौन दंड हुआ यार? मने सुकून मिला। बड़ा दंड दिया था। अब मनबो? अरे बाप। अब मनबो? अब मनबो? मानब नाई, मारे कोनो फायदा नाई है बिलान दास। हाँ। हाँ, कह दियो कपड़ा लत्ता धोए दिया कराएं। और टाइम टाइम से खाना पानी दे दिया कराएं। धोए दिया कर रे, और टाइम टाइम से खाना पानी दे दिया कर। और जवन कही जवन माना है। मानी तो है, अब हाँ। मानी। ज्यादा कहा तो भैया। का ज्यादा कही थे? का तो जवन कही जवन माना है। अरे कोनो हम कुछ अश्लील बात कही थे? तब वह बतिया है ना, हाँ। ज्यादा ना कहो, हिसाब किताब से कहो और कुल मनी है। मने हम काव कहब? बड़ा हन चूतिया हो, काम छुए ना जिंदगी में यहाँ, तो मने काव कहो रहे थे? ये छुए बैठी खटियो। हट, हट, तू का ले, हट। बता का ले? कुछ अकिल लियाओ, सिखाओ ही। जिए ठुए ता सेवा पानी करो। करी तो और कौन ऐसे करा जात है? आज एक दिन कपड़ा ना धोएन, तुम्हारे सेवा पानी हमें कुछ नहीं करे, हमार गोड़ हाथ नहीं दबावे के है, ठीक है? वह कपड़ा लत्ता खाना दिया। हाँ, कपड़ा लत्ता छाँट दिया है, खाना दे दिया है, बस, और हमें कुछ नहीं चाहिए। सबके चक्कर में आपन जिंदगी लौड़े मिलाए दी। अब लौड़े मिलाए हैं। वो तो हम जानी था, वो तो पहले से मिला रहा। हाँ। 6 महीना, 6 महीना मेहरारू छोड़ दिया ना आपन। धोइब तो कही तबा धोइब। मेहरारू के बात कब्बो ना सुनन बिलान दास, होका छोड़े को वजह है, इहे काने में फूके जैसे जाई ओकरे लगे। तब? कि बांट लियो, बांट लियो। हम कहे नाई बांटब हम। हमरे बारे में कितना सोचिन। अब तू एक ठो ही सोचता ही नहीं कब्बो, हरामजादा। रहा जो ना मारो। ना गलती किहा ही ना। अरे गलती किहा ही तब। चलो, हरामजादा। जाओ। जाओ, तोहरे लोग के नाटक इहे रही। जाओ भैया। नैहरे गाली गलौज सीख के आए। देखो बिलान दास, अगर हमार सेवा पानी नाई भय भैया, हाँ। तो हम बिलगाई जौन करब, बस, बात खत्म। हम कहिए, हाँ। ये ना करिए तो हम करब भाई। तोहरे बस की बात कुछ ना है। हाँ। हाँ। जाओ, खाली तू छिनरई करो, बस चौराहा चौराहा बैठ के बस रमचंगाई करो। करो, करो, आओ। जाओ। जाइत है पे। हाँ। घर में जब हुमकब तब पता चलिए। हाँ, तो हुमको चाहे मना हो जौन करो। हमसे तो नाई मतलब है, बिलान। चप्पल पाथ बहाई दिया। वही बात रहा। तू भाई रहे हो, तुसे बताए दिहन। हाँ, ई ना होए बाद में कि हमसे काहे न बतायो रहा। अरे, तू एकदम निशा खातिर रहो। हाँ। अब तहार कपड़वा उतार के ले जइहें, धोइहें तोहरे शरीरिया से। हाँ। हाँ। अब दुइ रोज से है पहिरे हन, अब कपड़ा छाँटा हुआ। ला उतारो ही अब लगे। नहीं रहा, अब नहाए का पहिरी? हाँ, इहो बात है। चलो। जाए थे हम धोए ली था अपन कपड़ा। नहीं, धो ना। तू जाओ घूमियो चौराहे, हम धोआई दी थे कपड़ा। ठीक है। हाँ। ए, यह का भभरी खड़ी हो? मुंह तो बनावे ना ज्यादा। बात नाई समझ पावत ही। बात नहीं समझ, उनके सामने ये मारत है, अपने मना करी है कि ना अरे करो, तब ना उनके करो। समनवा मारे के परी, जैसे मारे के परी कि जैसे वो शादीशुदा रहा, छोड़ दी, अब धना पूरा हमरे सबका मिली ना, अब मेहरारू ले आवता। नहीं तो हम तो आज से धोइबे। हाँ, तो धो ओकर, ओकरे सामने डांटी फटकारी, ओका हजम कर लिया करो। सुनी कि ना? तो फिर काहे के उल्टवा से काहे बतुआ? तो यदि कहा तू ना धो, यदि कहा तू धो, एक दिन जान नाई पाती, कमई धोवा करो, हम हैंडल कर ले, जिसको करे समनवा मार डांट दे, तो का तो विश्वास तो रही हमरे ऊपर, ये हमार भयवा तो है। हाँ, अपना नीक बना रहा, हमें बेकार करे रहा है। वैसे नाहीं मतलब है, जब नाहीं बेकार है तो जाओ धो, पूरा काम करो। हम ना धोए पाए, हम केहू नौकर ना होई। नहीं, कब्बो कब्बो धोए दियो, बिचवा बिचवा में बगत जाई तो हम हैंडल कर लेबै। तोर भाई हुआ लेके चाटो, हमार ना केहू हुआ। फिर है मारे मना कहीं हरामजादी चूतिया कहूँ का। तोहरे धना के पाई धना? काल का लड़के बच्चे चार ठो होइहैं तो के पाई वो? हाँ? पइबे करिहैं। तब का हो? तब बात समझाओ। तो आराम से मारा करो, तुम तेज नहीं मारो। अरे आराम है तो रोज मारी थे, कहिया तुम्हें तकलीफ दे के मारे? ना अभी आज मारे तो फिर रात में मुड़ा उड़ा। हाँ, खत्म होइ गयो का ले बे और आराम है, ठीक है, टेंशन नहीं। अपने जीवन में हम बहुत बड़ा गलती कर डारे ना, पछताए नहीं वरात है। आपन जौन मेहरारू छोड़ दिहन, इनके भाई और भौजाई के चक्कर में पूरा जिंदगी लौड़े मिलाए दिहन हम। का बताई, अब कुछ सोचे। का भा चाचा? का भाई, का गोबरे? हाँ। हाँ। तब ऐसे का चिल्ला? अपने किस्मत का हम झंकित है। अब वो तो भाई का करबो? हाँ, हम इतना बड़ा गलती काम कर डारेन कि अब सोचित है तो वरात ना है सोचे। तब तुहीं तो कहा रहो चाची, कालीन, कालीन छोड़े ना होते तो अब। अरे काली की बात नाई रहा गोबरे, वो तो काली खाली कह के छोड़े ना। हाँ। वो खाली बंटवारा करे को जा रहा। जब वो ओकरे लगे जाए, जब यह कहत कि बांट लियो, बांट लियो। हाँ। हाँ, यह वजह छोड़े ना, खेती बाड़ी कम रहा। तो जैसे बांटे कहत रहिन तो हल्का फुल्का बिलान दासम तो गलतियां रहा हुई, वैसे तो केहू कही ना कि बांट लियो। जैसे अब गलतियां होके का रहा, अब ना जानी थे। अब देवर भौजाई रहे चाहे जौन करे, हमसे उससे का मतलब है? यही जिद से हम छोड़े ना। अब जब मेहरारू हम आपन छोड़ दिहन तोरे सबके भरोसा, अब 3 दिन से कपड़ा हमार भेवा है। हाँ। कपड़ा नाई छाटी सु छोटकी। इतना बुरा क्या करत ही तोहरे? हाँ। और खाना जाओ कहा, तो आपन दोनों परानी बनाई के और पियल ले हैं, और बिगाड़ू आपन वो है जौन छोटा छाटा रही हुआ पई है। ये तो भाई तोहरे साथे बहुत बेकार होत है, जौन कुकरे साथे होत है, बताओ। अब कुकरे साथे नाई होत है, अब हमहू कौनो काम करब गोबरे दूसरा। हम बताई एक ठो। हाँ, बताओ। बुरा ना मानो तो कही। कहो तू चाहे जौन बात। उमरिया है। हाँ। कहूँ से जाओ, कौनो शहर वहर से लिहाओ कौनो दूसर मेहरारू, ना तो जब वो कुल काम करब बंद हो जाई ना, हाँ। तब फिर सिस्टम खराब हो जाई। अबही लिहाइबो जैसे तो एक आध ठो लड़के बाले कौनो मेर पैदा हो जाई, धना अपन थाम ली है वही कुल। हाँ। और ये सब भाई भौजाई केहू खुअत उअत ना कोई नहीं, जीवन में कोई नहीं भे भैया, बहुत देखेन। अरे हम जानित, हमरे ऊपर खुद बीता होगा तो जानते हो, अब का बताइए। हाँ, अब तोर का है भाई? तब? तो जैसे कहूँ हुए गोबरा ना, हाँ। तो सटियाओ तो ले आई हम। सटियाई? हाँ। कंफर्म? पक्का। अब की पिछरो ना लेकिन। और नहीं पिछड़ा। अगर तू पिछड़ गयो तो जौन दुर्दशा आज होत है ओकरे, अब सोचो तो भाई करे खाए लायक हो तब होत है। यह मतलब। अगर कहूँ बूढ़ पुरनिया हो गयो तब का? और खटिया जब मूते लागे तो के किनारे आई हो? लाते सार मारी के लाते हमें जान उठ लात में हमें मांगे खाए परी। तब का? हाँ, इनका चाल नहीं ठीक है दोनों का। हम व्यवस्था करी थे। हाँ। और फोन करब हम तोहरे लगे। ठीक है। हाँ। और नहीं घरे आए तो हमरे बतायो। ठीक। आओ चली। बिलान दसवा। का करत? जा भैया, तरा नीक सपना देखत रहन, केहू खरीद लिया गए ट्रेन। ट्रेन खरीदो और चाहे जाओ हेलीकॉप्टर खरीदो, ई बताओ, कहन तब कहो कपड़वा धोए जाई, और भेवा हवे कपड़ा, अबहीं नाई छाटी थी। अरे भैया, का बताई तुमका, वह मार दिहन और बेड पर परी रही गन, देखन जवन बखार पकड़े रहा, चक्करवान 110 डिग्री। 110 डिग्री? 110 डिग्री बखार रहा, दवाई लायक दिहन है, अब बच गए ना मर जात भाई। हाँ। हाँ। तब जाए अपना छाट ली। अब जैसे छाट लेते तो ठीक रहा, अब जैसे बीमार उठ नाई पावत थी। सब हम तोहरे लोग के करतूत जान पायन। अरे करतूत ना कहो, हम भला कायदे जान पायन हम। का तोहरे करत हो? तब अंदर अंदर। अच्छा, वो बीमारी तोहे नीक लागत है? कहाँ बीमारी, बुलाओ हमें। हम बुलाई। हाँ, बुलाओ। ओ दिल लगना, दिल लगना। आओ, आराम से आयो। असल में बखरवा है ना, तो चल नाई पावत थी, लड़बड़ा लड़बड़ा बेचारी चलत थी। आवत हो। जुड़ते नाई कोई बुखार पकड़त है। कुछ आराम भाई? का भरे छोटकी? ये तो अबहियों नाई उतरा बखरवा। देख। का भरे? कुछ तो नहीं। तबीयत खराब रहा? हाँ, रहा थोड़े थोड़े। का भरे? बुखार धरे रहा। यह मेर नाई बुखार धरत है कि कपड़ा तू नाई छाट सकत हो। यह मेर नाई उठ, नाई चल जा भाई, टाइफाइड पकड़ ली सी। हिम्मत ये नहीं लागत प्लेटलेट रहा। जानत हो, सिर्फ 5 बचा है। 5 बचाए और चाहे 14 बचाए, हम तो नाई मतलब बिलान दास। अब तोहरे लोग के नाटक हम नाई देख पाइबे। तभी नाटक। हाँ। मतलब तहार मतलब है कि वो बीमार है, कौनो मतलब वो ना है। बीमार रहे चाहे धसई जाए। हाँ। और चाहे धसई जाओ तू। अब बिगाड़ू चले मेहरारू लाओ। नहीं। हाँ। यार भैया, यार। तोहरे सबके रोके ना रुकी, हाँ। हाँ। ऐसा ना करो। का भाव, काहे चिल्ला? हाँ? तू पटीदार हो। हाँ। आज तक बात छुपा लाए, कौनो बात कहे ना कहे। आपस के बात हो, पटीदारी ना लाओ का बाबू। अरे बिलान दास भाई यार, आज तक हमरे मुँह भाग भड़वा सारे हमरे मारे। भाग। ए, तमीज से बोले हो। हमरे आपस के बात हो, तू का करे आयो है? आधा हिस्सा घर में है बिलान दास, ऊ थोपी मारब ना कि जुरते गिर परबो जाए के वहुआ। फाजिल बात ना किहो। ये बताओ तिलौजी। अरे, तू कपड़ा धोए के ते धने लिख दिए वो। हाँ। 2 दिन होई का ना। बताओ, बताओ भैया। इन्हें सबका खत्ती। हाँ। मेहरारू हम छोड़ दिहन, सब जनते हो। हाँ। हाँ? हाँ भैया। 3 रोज होई गए। हाँ। कपड़ा हमार भेवा है, दाई दोनों परानी कोई छुई नहीं। अब बताओ हम का करी हो? चुल्लू भरे पानी में डूब मरो। लाओ सारे चुल्लू भर पानी ला, देखे कैसे डूबी थे। लाओ, मूत दी हम, वही में डूब के मर जाओ। हरामी सार, भूसा ले पे आए हो पटीदार। जब ओकर तबीयत खराब है, हाँ। कहाँ ओकर तबीयत खराब है? अरे, ले आओ रिपोर्ट दिखा दी सारे का। अब बिल्कुल नहीं, अब बिल्कुल नहीं चले भरे खाए। अरे सुनबो। सारे का, ऐसे कहे ना, तुहे ना सारे कहे। क्या का? इनका कहे ना सारे का। हम तो काहे के हो? तुहे कहा? काहे का? हमेशा हरामी साले कुल कहा पे। ई काहे का? बिलानदास भूसा के ऊपर ना लीपो तू। हाँ। सारे हम्मे कहे है। नाहीं कहने भैया। हम्मे कहे तू। सीसीटीवी कैमरा हाँ। लगा तो देख लेते हो अब। कैमरा तो अपने गाड़ी में खोस लियो। ये नहीं कही ना है। हाँ। हम ई कुल ना देख पाइब। नहीं, नहीं। हाँ। तोहरे खाती वो काव काव नाहीं कीनी, मेहनत मजदूरी, मेहरारू छोड़ देन, और का? तू हम्मे बताइबो काव काव कीनी, हाँ। हम नाहीं जानी थे। एक ठो कपड़ा नाहीं धोए कि हमरे लेवे मर गए। तू ही धोए के रहा, तू ही धोए। नहीं तो भाई, ये बात तो अब हम ही धोई जब तक बीमारी का हाँ, करे। तो तू धो। और का करे? कोई ना धो हमार। हाँ। अगर हमार कपड़ा धोए के लाओ, छांट के टांग दियो, हाँ। तो फूंक दे माचिस। तब नवा ले आई। गाड़ी में खोज लो अपन नवा तू, हमें नहीं चाहे नवा। हे बिगाड़ू भाई, हम तो कही थे ना, चलो बियाह कर लो तू। बियाह नहीं, हम मेहरारू नहीं भोचा है रोज में। ठीक है। हाँ। ठीक है। हरामी सार, तू आग लगा, मारब सार लतवा लेके निकुरब पच से बैठ गए हरामी साले। इज्जत रही हमरी लोगन। चप्पल से मारा बिलानदास। वो बुढ़ाई गए। एक बात जाना रहे हो। तू बौरा आयो रहे। हाँ, हम बौरान हन। पटीदार नहीं, तू इतना बुराई कर रहे हो कि पटीदारी महारे में ना बैठो, तू कब से गयो सलाह लिए लागो सारे से? हम सलाह कोहे नहीं ली थे, हमरे साथे गलत हुआ था, हम इंसाफ बात बोली थे। मने तुम्हें खाना पानी नहीं मिलत का? खाना पानी आपन तो धरे रहो। ये पर राजी हो? अच्छा, ये बताइए। ये पर राजी हो, बताइए। चप्पा। वो भले बीमार ही जाए, वही मर जाए, धोत धोत तो राजी हो। हमार कपड़ा धोवे ही ना है। तब के धोई? कोई नहीं धोई। ना तो मेहरारू हमार सर जाए वही भेवा भेवा। हे, हे, हे बिलानदास, तू कहा था कि कपड़ा लत्ता, और नहीं कपड़ा लत्ता नहीं, और ऊ वाला सूखा के दी। अरे वह वाला सूखा भैया। वही दे दो सार, जाओ, इतना लब लब दे, दे। हम का दे दी? हरामी साले। बियाह करी है। ए, चलो जा, सुन। हाँ। हमें कुल सुख मिली है मेहरारू ले आए तब। हाँ। हाँ। बहुत सही कहो तू। इन्हीं सबके चक्कर में हम गुमराह हो गए साला। आपन मेहरारू इतना सरियारी छोड़ दिहन हो। तोहरे खूब गाँव में मस्ती रहा। हाँ। उड़त रहा, हमार भेवा लेके आई, हमको क्या करना है? अरे भैया, तब तू ले आइबा मेहरारू, तो हमरे न का होई? तब? तू तो फाजिल बात को बोलो ना। तोहार का होई? हाँ, तू बिल्कुल काली नागिन है। ए भैया, या कोने वही सोई है, या कोने तू सोयो। हाँ। अरे पर आज एक लात मार दी भुवनो तो मान जाबो। तू भुवनो लात मारो। हाँ। और चाहे मना हो जहाँ लात मारो, आधा हमार घर में हिस्सा है बिलानदास, और खटिया हम काल से ही वसारम बिछाइब अपने। हाँ। हाँ। यही मेरे कह लियो भैया, ना लो तो माफ कर दो, यही के कागज। भाग सारे हरामी, चल रहे, चलो। बियाह करवा के हम बिगाड़ो कर। गई धर्मिनी, तू, तोहरे, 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 तोहरे चलत, तोहरे चलत, तोहरे, तोहरे चलत, कुकुरनियों लेके कुल भवा है। दहिजरू पूत इनका खटिया निकर जे मारे हम एक ठो भाई खत्ती बड़का आए है, उ धनवन दे ही ना। यह का करत तू? बैठी हूँ नला पा। चाहे जौन करी, तुसे कौन मतलब बाटे? अरे वो बौरान है, बौरान है, कसम से बताइत है। तुहूँ बौरान हो, हम जानित बाए। उल्टा सीधा जाए कहूँ कई डारी लिख दी ना, मिल जाबो सब लौड़िया में। धना। हाँ, लिख दिया, हम नहीं लालच वालच कोनो चीज के। तुम्हें तो ना, हमें तो चाहत है धना। तो जाओ चाटो तू लइके। अब जब हुआ तो तब खपिया के बहाई के तोहन चलत कुल हुआ था। जब हुआ तो तब मारा थे, जब हुआ तो तब मारा थे। हरामजादो नहीं के। कोनो इज्जत कइ लिया करो कब्बो हमरो ई। इज्जत कइली? का इज्जत कइली? का इज्जत कइली? बिगाड़ू कहाँ गए? बिगाड़ू ना है भैया घर, का है, कोनो काम रहा? जैसे हम मिले रहे एक दिन, तो मेहरारू के कहीं रहा। मेहरारू? क्या कहते सारे मेहरारू? अरे, क्या का? बतिया, बतिया सुन। बताओ सारे, बताओ। बिगाड़ो हमें मिले रहे। हाँ। कहिन हमें मेहरारू चाहे तो हम व्यवस्था करेन ओकर। मेहरारू। तो बतायो तो ना हमरे भाई से मेहरारू व्यवस्था, न तो काट के बहाई दे तुम्हें सार। अरे भाई, ओकर तो दशा करत हो तोरे दोनों परानी मिल। हम लोग का करी थे? इहे साला, इहे, मार। इहे सार कहिस होई कि तो बताओ सारे, के भरा होगा, बताओ। अब मिले रहे हमसे, कहा रहे दुख बताइन तो हम कहेन मेहरारू। नहीं, ते बात बताई दीत है, तू ना उनसे बताओ, कह दो ना। कह दो ना, व्यवस्था नहीं बा कहू। सीधा बताई दी। अगर कहो तो मारी ढारब तो का। भाग सारे, ये सब मारे बताओ ना, साला काट डारा। देखा तो मार के चला गया साला। ऐसे चाहे जे ऐरा गैरा मार के चला जाए, वही काली चलते। तोरे वजह से मारा था सब। अब हम तो थपियाई। उहे करे लायक है ये। चल घर में हरामी, चल। बहुत पियलिन सारे, इतना हरामी है, एमियर इनके काली उसार मिल गए तो इनके गड़िया में भूसा भर देब लड़चट्टो के। सार कहीं ना मेहरारू बतावे का हुआ, और सार का गैन बताओ हुआ, दोनों मिले मिलके पियलिन। का करी अब? अरे गोबरा, हमरे तोरे घरा गए ना भाई। घरा लान ले गए रहा। देखा तो यार। घरा तो रहबे नहीं की। घरा गए ना कि अब हमहू चिरौजिया आयन है कि मेहरुआ को फिट किहो। फिट किहा ना पे पियला गए। के पियला? इनके भैवा भौजैया है। बहुत बेकार है बिलान दस। हमरे घरा गए रहा। गैन बताई, गैन हम साफ साफ पूरा बात बताई थे। हाँ। गैन कहन पूछेन तब कहन कि नाय हो, तब पूछिन का करे आयो तो बतायन। हाँ। तब कहा थे ओका सारे मेहरारू ओहरारू ना देवाओ। कौन कही रहा? बिलान दसवा। बिलान दास के मुँह मूत मारब खल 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 अब्बा है। यही लागे चलो हमरे साथे। कहे हमरे सामने वह होता है वो भौजैया। भौजाई नहीं, भैया हुआ। हो कहे बिलान दास मेहरारू हुआ। हाँ, वह हरामी नहीं, वह कहा थी कि ओका कालियो कुछ ना देवा मेहरारू ओहरारू। कुछ ना देवा? हाँ। तो कहे हो यार। खाली हमरे धन के पीछे पड़ा है दोनों परानी। और वही खरती हम पियली ना, कहीं ना कि वो हमरे मारब तो मुँह मूत मार, दिखाए ना पड़े हो। हाँ। हाँ। और यह चाहत हैं कि जे आवे, मार के भगा दियो, और ये मेहरारू ना पावे। अब वो रोज जा रहे नहीं, हाल चाल पूछे तो सार पानी धानी पियावा रहा। हाँ। अब आज जैसे मेहरारू कहेन, तैसे सार पियले तो तू का करे घरा गयो रहा? फोनो में का करे बता पाए? फोनो में ना लाग रहा भाई, तब भाई तो गए ना, का करे? नाई तू घरा गयो रहा, तो ई नाई कहे चाही कि मेहरारू मसला है ना। अब हमें इतना कहाँ जानकारी रहा कि उ सार मारे लागी, पियले लागी। हाँ। तुरंत हमें पियल दिहिस वहीं। पियले ने बाजी बर्दाश्त कर लियो ना, हाँ। होका कुल माख ना करो। और हमें मेहररुआ बताओ कहाँ ही चली ले आई। मेहररुआ वहीं मिली है, लेकिन भाई ओकर मर्दा मर गए रहा। अरे यार, कुछ भी हुआ। जवान है ये भाई, हाँ। कल ही तो कोनो जैसे रोग दोग से मरा रहा? नहीं, हाँ? दारू पिए रहा साला ज्यादा। हाँ। हाँ। नहीं, जैसे अरे यार, जब मेर मेर के रोगो दोग चला है भाई। ना, ना, रोग ना। हाँ। बिगाड़ू यार, मेडिकल करा लेके आइबो मेहरारू। नहीं, मेडिकल नहीं, जैसे पूछ लिया जरूरी है कि जैसे दारू पी के मरा, एक्सीडेंट से मरा, कैसे मरा भाई? बताओ तो है कि दारू पी के। दारुइया पी के मरा रहा। अच्छा। हाँ, दिनों रात पियत रहा। हाँ। खाना पानी ना खा रहा, तब बस निकल तब ठीक रही ना? हाँ। जैसे सकले उकले ठीक है? अब सकलिया भाई तोहरन घर ठीक। हाँ, तो हमरन घर चाहिए। नहीं घटी इनसे। हमरन घर चाही भाई, ज्यादा गोरहा लेबो ना रुकी हाँ। तुमसे थोड़ा कम का ली ही, लेकिन अच्छा, अच्छा। हाँ। जैसे मैच खाई ना? हाँ, मैच खाई। हाँ, चलो तब, चलो। अब चलो हम बिलान दास से बताए दिए ऐसे डंकक चुअप्पा हाँ। कि हमार घर सारे ऐलान कर दे। हाँ। अब हम मेहरारू लावे जाए थे। पहले बांट लियो, तब लेके आओ मेहरुआ भैया। इहो बात ठीक कहे। तब आओ। आओ, चलता हूँ। हाँ। बहुत खटका वाली बात है। बताओ, हेरत हेरत नाई मिला, पता नाई कहाँ चला गवा। हाँ, ये कहूँ। अरे, अब का बताई? नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे भैया। यार हो, गोबर। भैया, आओ बैठो भैया। भैया, खास ना लगा बिलांदा, नहीं मार खूंचा जुड़ते गिर परबो। भैया, भुला जाओ। पता चल। बाबू, तोहरेन सब समझाओ। बाबू, मुँह मूच मारे, बाबू कहबे। अब भाई, पियले होता ना, हम भूल गए। नहीं, ये उम्र में मेहरारू लावे के चाही। लावे के चाही। एनहन दोनों देखो, आपको मेरे ए, देखो भाई, ऐसे हमरे घर आए के अनचक पंचा ना बतवा भाई। ना हम चप्पल निकाल के मारा दोनों जन का, का बताई दी। बिलान दास औकात। ए, का? चुप रहो, बतवाई ली हम। हाँ, बतवा लियो। बिलान दास, तू औकात में रहो, फादिल बात एको ना किहो। ये बताओ, जब गोबरा आवा हमरे घरे, तो का काहे पियले हो? कब पियलन हम? कब पियलन रे? कौन सबूत है? वाह, कौन सबूत है? मने वो पटक पटक के मारे हो है। दिखाई खोल के। यार बेशरम। पिठिया बना है, ओकरे पिठिया। पीठी में बरता बना है, मैं तो खाई सीधा ही कहा कि पिठिया मारे, हाँ। तू उल्टा सीधा काहे बात करत हो सब हो? उहे मारे हो का, काहे मारे हो? ये मारे हाँ। कि जैसे ये का करे दुई भाई में बिगाड़ करावत है मेहरारू हेर कर। साले, ई बताओ, तई ना चाहत ही कि नो घर बस जाए? चाहित है हम। तब काहे ना मेहरारू लाए? तब जब एक ठो लाए रहे, नाई बैठा, ये हमें कहती, हम ही के हम मान लेन कुल आपन जौन कुछ माना जात है, तो अब कवन जरूरी नाई है? तब तुहे मान लिहन, हम मानन। हाँ। तब एक ठू कपड़ा ना धोवा जा हमार हो। हाँ? तब कपड़ा काहे ना धोइन हमार? कपड़वा जौन है, उ बीमार रही, नाहीं धोई रहा, लेकिन अब तो कहा थी धोई। नाहीं, हमार ना धोए। हम नाहीं तो मेहरारू ना आई। के? हम काट के बहाई दिया। मेहरारू आई। औ आजिन काल मा आई, जल्दी जल्दी आई। मेहरारू लइके ऐसे आई गयो, तो उठा के गड़सवा ना बाल दिहन, तो इहो कहो। अरे मेहरारू आ गई। तो इनका मालिक हो, पियला जाबो थाना जौन में ना गाड़िया वो भले हम रह लेबे, उमर कैद सजा झेल लिया। हाँ। सुनो, बात सुनो। हम तोहे काट बहाई दे भले ही राम। बात सुन लियो, तोहरे कुछ नाहीं कइ पइबो तू। अब ना तोहरे हिम्मत है काट के बहावे का, आधा हमार हिस्सा है। ए, ले आओ। ठीक है? हंसी वाला ही लगे, काट दे सबके सामने, ले आओ। अरे, चुपाई मारो। फनफना तब बना गवा निकली, अब बचा चा के अब। हाँ, ले ओका। हल्के में लिया था मैं। हाँ। मेहरारू ना आई। सुन लियो, आधा हमार हिस्सा है घर मा। हाँ। हमार हिस्सा आधा दे दियो, और आधा हमार खेती बाड़ी दे दियो। हिस्सा तहार, कैसे हिस्सा? कैसे हिस्सा? तोहे हिस्सा ना मिली। हाँ। ए, तोरे नामे है यार, अब देखो, ये अब देखो। छुआ ठेके के धमकी दिए थे। हिस्सा? भाई, हिस्सा तो सार उनके सबके कहे हम बाझ गयो। के बाझ गयो? तू ही। नहीं, ये कुछ नहीं, हमार घर अलान कइ दियो, हमार खेत अलान कइ दियो, और हम खेत वो बेच दिया, हाँ। घर बेच दिया। तो रुको, और हम मेहरारू लाई वही रहा। ए, हाँ। चल एफआईआर दर्ज कराए का कि तैका छेड़ी नहीं राती में, चल। जा, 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 ए, जा। ए, उ का? वो कहाँ जौन हुआ थे अस्पतलिया में? वो कुछो ना हुआ था, छेड़छाड़े कइ दे, तू बाझ जाबो। भैया कहाँ जा तू ही? पियला जाबो खुद। अब्बे साड़ी पहिराए के, ब्लाउजवा फाड़ के, और लेके जा थाना पे एसओ साहब के समनवा, अब्बे झोर डारा जाबो। जा। बयान दे दीता हो। कुछो ना हुआ था, चाचा। डराओ ना। हमरे हन। हमरे हन। होत के साथ हाँ, होई कैसे ना? हाँ। जा, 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 जा। अरे। कह दे, कह दे, हम छेड़त रहे ये। हाँ। जा हे। कोढ़िया के मरबो। कहीं चाहे जवान। हर तक ना है, कोढ़िया के मरबो। हाँ। ई बात अगर कह दियो अपने मुंह से तो। कपड़वा, ब्लाउजवा, इसी कुल ऐसे नुअच दिया बाय। और लइके जाब, हमहू रोइब का, कह दो हमार मेहरारू अकेल रही, ये कुंवारा रहे। बस, ये सब ना है, वो हम बोलबे नहीं करबा। बस, बस, बस। कुछो ना है। पूरा कहाँ बन पावा? ना, ना, जाओ, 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 जाओ। तो हम तो जाबे करब। चलो। हम तो जाबे करब। जाओ, जाओ। जबरदस्ती वीडियो। सुन ले। अभी वीडियो हमरे कर दिया जाए। सुनो बात। फंसाओ रे बिगाड़ू का। बतिया सुन लो, झोझिया। कहना करना नहीं, झोझियाने कोनो फायदा ना है। तू बहुत फाजिल बोल जात हो। अरे भैया, पट्टीदार सुन लो, हम्मे ना कोई छेड़े के है, ना कोई छाड़े के है। हमार खेत तो हमार सरकारी अलान 4.5 बीघा है, आधा कितना भवा? 2.25 बीघा। 2.25 बीघा हमार हो गए। और जौन है, ई दोनों घरा हुए। हाँ। हम्मे चाहे जौन दे दिए, जौन इनके जीव का है। हम ना, हम थाने हम्मे बेची डारे है। हम दियब तुहैं, लेकिन हुआँ थाने पा बयान दवाई लिखवाइबे, हुआँ जौन होई देखा जाई। देखा जाई। हम एहमे नाई देबे तरा छुट्टी कई का है। तो का सारे थाना पवाना करा। अगर तू मामलेदारी करबो बिलांदा, हाँ। ठीक है, तो हम घरा छोड़ देब, खतवा जाए थे बाहरन बाहरे बैनामा कह दे। हाँ। जा, हम कह दे, जा। बैनामा कह जा, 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 सारे, जा, जा। और मेहरारू ले आए, हाँ। वही कहूँ भाड़ा भूती ले लिए, बनाए लेबे कोठरी रहा। हाँ, हाँ, लेकिन जो थनहो करब वहीं जाए परी। क्या कर जाए? जहाँ भाग तो ही का। हाँ। गवाही है तू मिला। गवाही मेहरारू में गवाही ना आई चलत। और वीडियो जो गोबरा बना। हाँ, उ झांट भर वीडियो बना, हम कह देबे कि अपने दोस्त का बलाय के लाए रहे, रेप करवावे। अलवल हो जाइए में। बसार कहा था, हो सकत है। कुछ ना होए बिगाड़ो भैया, वीडियो ही बना ली, हमें दो मिला गवाही हो जाब यार। हाँ, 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 जौन मन कहा, जौन करो, हमसे का मतलब है भाई? कुछ ना, ऐसा ना हुआ तो चाहे जे जगह बजाए घूमे तो भाई, जहाँ टुकड़ा को उकरवा लियो, खेत जाके हमरे नामे लिखा है। हाँ। बस। चलो, चलो। उनके नामे? जेकरे, हाँ, इन्हीं दोनों चाहे जेकरे नामे लिखा है, और पैसा ले लिया। हाँ। और पैसा लेके फार्म से उड़ब खाब। आ जाई बात। चलो, हाँ, जाओ, जाओ। सार तार तो हम टिचकिल निकाल लिया भाई। ए, बिना पक्का बिल ले हो। तोरे से पक्का भी नहीं हवा दोनों पर। चलो, चलो, ठीक है, ठीक है। चल। हरामजादा, तोहरे अंचलत कहाँ जाई हम लिखाई दी, बेइज्जत होइ जाब अपने हम घरा भर। कुल, कुल यही, यही बंजारा मेहरारू चलती धन चला गया हमरे घर के पूरा। मने हम का कह दे, हाँ। मारत हो। कुकरिन कहूँ का है। हरामजादा, अब भाई 2.5 बिस्सा लिहा, 2.5 बीघा चाटो। तो का करबो? का करबे? का करबो जाते? अब हम जाए थे कुछ ओकर नखा सिखा निकारब।